अकेला भाई बड़ी थक गए ही यार। कतौ सरो दुकान है, उकान ना दिखात बाटे कि जौन है का दिखाई लिहा जात कतौ। ये रखे। का भैया, एक मिस्त्री के नंबर बा, फोन करी का तो? अरे मोर भाई, बोलौता भाई, ये घामे में जान लगे एकदम जर गया, यहीं छाँ बा, मिलब जना बड़ा भाई। बोलाओ भाई, फोन करके बोलावा, बोलाओ। अरे, ये बेवड़वा आवत है क्या? ये क्या का? हाँ, ये। ये आई का हो, ये? ए, का फोन किए रहा? का खराब बा, बा? बैगन। तू मिस्त्री है? और तोहे का लगत है, मिस्त्री है ना, तो असर सामान लेके आई, का खराब है, बतावा। चिल्ला, आराम से बात करा ना भैया। अरे यार, तो हमें का एक ही तोहार सन का काम बा, 20 के काम रोक के आए अपने गैरेज में जौन बा। भैया, आपको ड्रिंकिंग करता है बंदा, इसलिए तो देखो कैसा बात कर रहा है। बोलो, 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 क्या काम है यार, बोलो बे। अरे, तो हमका मालूम हो तो मिस्त्री बोलाई तो अपने बनाई ले। का भा? चेक करो मिस्त्री हो। अच्छा, ठीक है। ड्रिंक करूँ मैं आपके। अरे रहा यार, तू सब चिल्ला जिन भाई, हम देखा था। शांत रहो, इनका बनाओ। एक काम कर। का हुए मन खराब है, मत लगा था। ये भाई रे भाई, हर भावा का आसनवा जौन बा है, चला है ये। का मिस्त्री, कुछ समझ में आ रहा है, क्या प्रॉब्लम है? हाँ भैया, सब समझ में आ गया, हमें बहुत प्रॉब्लम बा, टाइम जाए जाना। का प्रॉब्लम बा? अरे हम जानत है, तू का जनबे? अरे वही तो पूछ रहे हैं, क्या प्रॉब्लम? अरे एमन ढेर प्रॉब्लम, पहले एक काम करे भैया। हाँ। एमन देखा बहुत बड़ा प्रॉब्लम बा जाना। और एक ठे सीसी मंगावो, और तब जौन बा एक बनाई, थोड़ा मौसम बन जाए, एमन टाइम जाए, ठीक बा? अरे तो पहले के बनाए ले, फिर यहीं करिए, सीसी लिए भैया। देखा भैया, दारू मांगा था इन्हें तो। देखा भैया, एमन बहुत बड़ा प्रॉब्लम बा जाना, एक सीसी मंगा देते, जल्दी हो जाए। चलो ठीक है भैया, जाए फटाक से सीसी 70 वाली, और क्या जल्दी दौड़ लेके आओ भैया, दौड़ लेके आओ, ये घाम में जाओ, जरा कहाँ जगह दुकान भागो, जल्दी लेके आओ जल्दी। क्या यार, चलो ठीक है, रुको लेके आता हूँ। पसीने से एकदम ऐसा झूलत आवत तो तू इतना मार लिए एक भी। ना, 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 बिल्कुल नहीं करते हम सब ये सब। ये लो। ए भैया, हला, इका मारा ला फटाक से और बनाओ बढ़िया दिमाग एक खुला दारू मिला है ये। सिगरेट उगरेट नहीं ले आया है? अब सिगरेटो बताओ तो ले आए हुए शाम टाइम पे। अब भाई हम बताई 1000-2000 का बड़ा है जिन। का हो? तो कोई जो कहीं, कैसे घड़िए बने? भाई, ये कंडीशन आपको पहले बता दिया था कि यह बंदा दारू पीता है। ए भाई, ए मिस्त्री, अरे गड़िया बनाओ, हम सब यहीं पखड़ा रहा जंगलवा में। हाँ? ए मिस्त्री। क्या है? अरे गड़िया बनाउबा कि राजू, तू सोई गया पीटे मान। अरे तो कहता है नौकर है, बनाऊ बना बाहर, अच्छा है, रुका रहा। और राजू भाग। हाँ। गजब पूरे फंसत गए यार। काम क्या बताएं, मेरा भी दिमाग खराब हो रहा है यार। तो वही हाल बना कि आसमान से लटके खजूर पे अटके, 125 रुपये यूं पीछे खर्च कर दिए थे गए। दारू लाके पी के सो गया, अब लाया थे हम लोग। पी के उलट गया, ऐसा लागत बस उठबे नहीं कैसे वो। अरे कुछ नहीं, इसके गैराज में फोन करो और कंप्लेन करो इस बंदे का। काम कर, सार न उठे, ले चलेगा, खींच के हाँ, पानी में कर दिया जाए। चला। हाँ? चला। ले चला, पकड़ा गोड़, टंगी पकड़ा। हाँ। पकड़ा टंगी तो।